हमरे, अबे गोबर बहावे खाए। हाँ, का करी, गंदगी हमें पसंदे नाहीं है। रात दिन हम मेहनत करब, खटब यही मइहाँ काम कई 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 कई, लेकिन हम ई नाहीं है कि यह लोग कुछ गंधाए। हाँ, हम साफ सुथरा हमेशा राखित है। तो मोदी जी हरदम कितना कहत है कि स्वच्छ भारत बनाओ, यही बहिनी हम अपन भारत स्वच्छ बनावा चाहित है। कम से कम जहाँ हमन हुआ तो साफ सुथरा राखी। पहले कितना दिक्कत होत रहा बहिनी, बहरे जाए के पड़त रहा। अब देखो मोदी जी घर घर शौचालय बनवाए दीन है, अब सब दिक्कत खतम होइ गवा। जब वो हमें सबके ताईं इतना करत है तो का जौन वो कहत है वो का हम सब नाहीं कर सकित है? हाँ, कम से कम अपने घर द्वार तो सफावे है। ए, कौन हमें सबका देश जवार जाए के सफावे? जब से मोदी जी आए बहिनी तब से गाँव बहुत तरक्की होइ गवा। नहीं तो देखो, गाँव में लाइटियो ना रहता, अब तो घर घर लाइट होइ गवा है, चौराहे चौराहे पे एलईडी बल्ब लाग है, चाहे लाइट रहे चाहे ना लाइट रहे, लेकिन चौबीसों घंटा जला करत है। चली बहिनी, अब कैसे हमरे जियरा क बहुत टहल है। हमार मन झगड़ा में लगा रहता है, हमार मन झगड़ा में लगा रहता है। हाँ? जब तक पतोहियन से हुए न लड़ाई, तब तक बहिनी हो हम खाना ना खाई। हाँ? बिना झगड़ा के मोर मूड़ चढ़ा रहता है, हमार मन झगड़ा में लगा रहता है। No, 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 no. अरे राम, बहुत नाचेन बहिनी। हाँ, जान पता करहिया अरिया हमार टूट जाए, लेकिन ई बतिया सही है बहिनी, जब तक अपने पतोहिया से लड़ ना लीत है ना, तब तक हमार दिमगवा ई गोल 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 घूमा करत है, जैसे हमरे चक्कर आवत हुआ है। ए बहिनी, जवन गाएन उ तो सही है गाएन अपने दोनों पतोहियन के ताई, लेकिन तुहू सब जानत हो काहे हम अतना नाचित है। अरे जवन हमार मनपसंद पतोहिया है छोटकी, उ आवे वाली है। ओ भैया, उ हमें बहुत नीक लागत बाय और बहुत बड़े घर से आवती है। ना दहेज लइके आए हमार छोटकी पतोहिया कि तुहू सब है देख के दंग रह जाबो भैया बाबू लोग। और कहबो, हाँ, केहू घरे केहू पतोह आई बाय। भाई खुश तो हुए बनता है जब हमार पतोह तना दहेज लइके आए। और बाकी लड़े के बात है तो दुई जनी तो हैया ही ना हमसे लड़े के ताई। हाँ? हमार छोटका बेटउआ लव मैरिज करे जात है। स्कूल में साथे साथे पढ़त रहे, फिर ओकरे बाद में यहाँ कॉलेज करे लागे, वहू सथवे रहे, तो उन्हें होइ गवा प्रेम, तो अपने मन पसंद के बियाह करी हैं। हम कहन कौनो बात ना है भैया, बियाह तो करहिन का है, चाहे तू अपने पसंद के कइ लियो, चाहे हमरे पसंद के कइ लियो। चलो भगवान के लाख लाख शुक्र है कि हमरे बेटवा के ताई छोटके नीक रिश्ता मिल गवा। एक्के वह बचा रहा, पेट पोछना बेटवा रहा हमार, ढेर मानत जानत रहन। हाँ, कम से कम नीक रिश्ता मिल गवा, तो कम से कम जीव तो जुड़ाई गवा। जौन हमार दोनों पतोहिया हैं न कई, वह दोनों बहुत गरीबे घर के हुए। हाँ, कुछ नाहीं मिला रहा दहेज में, यहाँ एक ठो साइकिल मिला रहा, वह पुरान पुरान। और जौन पहले मसेहरी चलत रहा, मसेहरी मिला रहा, यह कुल मिला रहा, और प्लास्टिक उलास्टिक के कुर्सी मिला रहा। हाँ, कुछ ना दिना, जान जो हम घर हमार खाली के खाली रह गवा। चली देखी हमार बड़की और मझिलकी का करती हैं। हाँ, दोनों पतोहिया हमार लुसुर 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 चौबीसों घंटा लगाए रहती हैं। वह काम मइहाँ 12 वर्ष लगवाए दिए थीन। हाँ, जान पड़ता कि इनके सबके मुड़े प अतना टहल लदा है। का जनी का हम घुसुरे घुसुरे करती हैं, दुई दुई जनी हैं, तब्बो नाई टहल पूरा कर पउतीन हैं। अब हमार छोटकी पतोहिया आवत ही, लेकिन उससे टहल ये कना करवइबे हम। जब वो उतना दहेज लेके आए तो काम करे खाए थोड़ा ना आए हैं। ये दोनों जनी काम करी हैं, वो बैठ के खाली खाए आराम से। हाँ बहिनी, जब वो ट्रक भर के दहेज लेके आए तो वही तो मुहाबे। अम्मा, अरे हे अम्मा। जानो हमार छोटका बेटउआ गोहरावत बाय। अरे हे अम्मा, तनिका हियाँ आओ, देखो क्या का लेके आए हैं ना। ले तनिका देखी तो का लेके आवा हमें देखावे के ताई। अरे राम हो राम, जैसे तनिका बा टहल कर दीत है, तैसे हमार यह करिहैया पिराए लागत है। जान बस जैसे धई के जकड़ लिहिस हुआ है। पता नहीं ढेर कमावा के नाते कि देहिया भारी है ओकरे नाते। अब जाबे डॉक्टर कहिया देखइबे कि देखो डॉक्टर साहब का होइ गवा है, अतना हमार करिहा पिरात है, पता नहीं दो हमरे कमजोरी उमजोरी होइ गया है, समझे में नाहीं आवत है। लाओ तनिका भर आराम कर लेई। हाँ, अतना देर होइ गवा, संझा होइ गवा, और काम करत करत अब वही के जाए के फुर्सत मिला है। अरे हाँ बहिनी, जब तबीयत ठीक रहे, मन शांत रहे, तब तो टहल कई जाए। चली तनिका ओल जाई। ओ देखो, बड़की जिज्जी कहिया ठाड़ हैं, का जनी का उल्ल भाई। पूरा गांव हिया डारे निन है कि कहाँ है बड़की जिज्जी, कहाँ है बड़की जिज्जी। तो वो देखो, अपने कोठरी के अलंग मुड़ी हैं। ए हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। ए का हुआ रे मझिली? ए बड़की जिज्जी, तू का जी कहाँ हिया उल्ल भाई घूमती है? सुनियो ना, आई है देवर जी अपने हुआ वाली दुल्हनिया का लइबे है अपन घर दुआर देखावे। सुनी थे बड़ी सुन्नर है, बहुत मॉडर्न है। हे बड़की जिज्जी, हे बहुत बड़े घर के हुए, सुनी थे बड़ा रुपया पैसा है ओकरे। काउ कहू रे, देवर जी अपने मनपसंद के बियाह करे जात है। अरे जब हम कहन कि भैया हो, हमरे नैहरा कोई एक ठो बिटिया है, बहुत सुन्नर मुन्नर है, कइ लो बियाहवा, तब इनकार कइ गए। और अब अपने बूते जाथे करे। जाए दो बहिनी, हैं? बियाह उन्हें करे के है, दुल्हन उन्हें राखे के, हमसे सबसे का मतलब है, हैं? जहाँ मन कहे तहाँ करें। लेके आए देवर जी का घुमावे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, अम्मा का गोहरावत तो रहे। चलो बहिनी, तनका देख ले, जब कहते मॉडर्न है, तो देखी कौन मेर मॉडर्न होती हैं। हाँ? हाँ, हाँ, बड़की जिज्जी, सुनित है बहुत मॉडर्न है। बूढ़ा चिल्लात रही वही दुआरवा पइया कि अरे मॉडर्न जमाने के है, बहुत दहेज वाली है हमार पतोहिया, बहुत बड़े घर से आवती है। चलो बड़की जिज्जी, चलो तनका देखा तो जाए कि कौन मेर है वो। चलो, चलो बहिनी, चलो। अम्मा, अरे हे अम्मा, अम्मा हो। अरे आइ गे हमार बच्चा, हमार बेटउआ। बड़ा दियर लगाए दे भइया। ई बताओ भइया, यह हुआ तहार हुए वाली दुल्हनिया? हाँ, हाँ अम्मा, यही हुआ है। मस्त लागत है अम्मा तुहका, एकदम शहरू मॉडल हईन। हाँ, मस्त लागत है कि नाई? हाँ अम्मा, कितना इनका नया नक्श कुल बना है, गोरी चिट्टी है, और देखो कितना बढ़िया पहिरे ओढ़े हैं, लागत है बड़े घर का ना। सासू माम जी नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा, जुग जुग जियो। तोहार आवाजिया तो बहुत मधुर है, जैसे कोयल का आवाज, बहुत मीठी आवाज है दुल्हन तहार। अरे झिनकी, यही हुए रे देवर जी का हुए वाली मेहरारू, बड़ी सुन्नर है रे, और मॉडर्न यही मेर होते हैं, बड़ी नीक है रे। यही मेर मॉडर्न देख के तो हमरे लालच लागत है कि हमहू मॉडर्न होइ जाई। हाँ? जाओ बड़की जीजी, तुहू जवन मेर कहत है, हम सब मॉडर्न लायक नाहीं हैं। देखो तो कितना फूली पटकी है न, और ये देखो कितना पातर पातर है, लंबी का, ये मॉडर्न के लायक है। लेकिन चाहे जवन हुए बड़की जीजी, सुन्नर बहुत हैं। अम्मा, इनके मम्मी पापा से बात कइ लिहन है, तो वो सब रिश्ता ताई तैयार है, कहना हाली से मुहूर्त निखरवा लियो पंडित जी से, काहे से चटमंगनी पट बियाह होइ जाए। ठीक है अम्मा कि नाई? अब लव मैरिज है हमार, तो काहे लेट लगावा जाए, और जब इनका मम्मी पापा राजी है। दहेज खूब देहैं अम्मा, चिंता ना किहो दहेज का। कहना चार चक्का के गाड़ी दियबै, fridge, cooler, TV, washing machine, हियन तियन, मतलब जवन जवन दहेज मा चाही सब मिले अम्मा। और पैसा कौड़ी का तो कौनो बाते नाई है, मुँह मांगा रकम देहैं। हाय रे मोरी मैया, ई का कहत देवर जी बड़की जिज्जी, अतना सामान देहैं इनका बूढ़ा बुढ़ऊ। अरे झिनकी, हम तो सुन के हैरान होइ गए रे, ऐसा हुआ दहेजवा देखता ही खान हम बेहोश होइ जाई। अरे बेटवा, तो तैयारी का करे के है? यही नाते रिश्तेदार में है, वही कारड वारड छपवाए के बांटे के है, और तो जवन खर्चा बर्चा लागे, जवन व्यवस्था करे के, उ तो बिटिया वाले करिहैं ना। हाँ, हाँ, मैं सही बतिया कहू। चलो बहिनी, चार रोज बाद हमार छोटकनी देवरान आई जाए, हैं, और हम पाया बा कामे से फुर्सत। काहे से बहिनी, हमें जेरक बहुत टहल पर जात है। अब यही दोनों देवरनिया मिलके करिहैं और हम बैठ के खाब आराम से और मोटाब। से बहिनी, बहरे टहल हमसे सपरियो जात है, लेकिन घर का टहल हमसे यक नाई सपरत है। ई जौन मजा ना सैतना है, हाँ? इससे तो हम एकदम उबियाए गए हैं। बहिनी, ये सब घर का टहल कर डरिहैं और हम खेती बाड़ी का टहल कर डरबे, गाय गोरू देख लेबे, हाँ, फटाफट सब टहल होइ जाए। से बहिनी, एक चीज का हमें बहुत खुशी है कि हमार छोटकी देवरनिया पढ़ी लिखी बहुत है, हाँ, अंग्रेजी अंग्रेजी फटाफट बोलती है, तो तनिका हमहू सीख लेबे। जैसे बहिनी सब कहत नाई है, "Who are you? How are you?" हाँ, हमहू ऐसे सबसे पूछब, "Who are you? How are you?" हाँ बहिनी, अब कहूँ हमहू जाई बहरे, जैसे अमेरिका, अफ्रीका, लंदन, अब बहिनी, अरे कहूँ भी बहिनी जाई, तो जैसे अब केहू बोले हमसे, तो कम से कम बोल तो लेबै हम, नहीं तो सबका मुँह टुकुर टुकुर ताकी, हमें अंग्रेजी में सब गरियावे, हम जानी ना पाई। ये बड़की जिज्जी, हियाँ बैठे का बकर बकर करे है? वह दे आई गई देवरानी। हाँ, चलो परछन ओरछन कराओ। आई गई रे, चलो हाली से, चलो हाली से परछा जाए। अरे बड़े घर के आई हिन, तो तनिका गउँवा मनइवन का बलाए लो, चटकीला उटकीला कहीं, हाँ, कम से कम देखा तो कि केहू घरे दुलहिन आई, बढ़िया दहेज ओहेज लइके। ओके चिंता ना करो, अम्मा गाँव भर मेहरवन का बलाए लाई हैं। चलो, चलो बहिनी, चलो, चला जाए। अरे अम्मा, तहार छोटकी पतुआ आई ही, और गाओ बजाओ, हाँ, ऐसे सुनसान खड़ी है वो, तब परछन ओरछन करो बढ़िया। ठीक बा भैया, परछित है और बढ़िया गाइब बजाइब, तू काहे चिंता करत हौ? धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पायलिया। हाँ, धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पायलिया। पापा मम्मी छूट गए, मइका भी छूट गया। हाँ, पापा मम्मी छूट गए, मइका भी छूट गया। आई गयू ससुर जी की गलिया हो, बाजै ना पायलिया। धीरे धीरे पाँव धरा दुलहिन हो, बाजै ना पायलिया। चलो भैया, परछन ओरछन जौन होए का तौन सब होए गवा है। अब चलो हाली से दुलहिन का लइके कमरा में अपने आराम करो। बहुत गर्मी पड़त है भैया, अपने कोठरी में चलो। हाँ, ये घाम में खड़ा ना हो पाइबो। अरे काकी, काहे अकतान हयू? पतोहिया सुन्नर पाइ गई तो मार घमंडियान हयू। अरे का करी चटकीला दुलहिन, अतनी सुन्नर हमार पतोहिया है, गोरी चिट्टी। हाँ, यही घामे महिया अब सौरियाइ जाए, तब कहबो, काकी के पतोहिया तो सांवर बाय। हाँ, बोली टिभोली मरबो। हाँ, हाँ, अम्मा, सही बतिया तू कहत है। झूठे चटकीला भौजी ताना मरिहैं। जाओ देवर जी, तुहू जवन मेर कहत हो, जैसे चटकीला भौजी कतना बेकार हईन, हाँ, उन्हें बदनाम किहा है तू सब है। अच्छा अम्मा, अब हम सब चलित है। चलो बहिनी, आज हमार मनोकामना पूरा होइगा, हमार छोटकी पतोहिया आइ गए। चली देखी दहेजवा, हाँ, बहरवा उतरत हुए कुल सर सामान। सुनित है बहिनी कि हमार पतोहिया बहुत दहेज पाए बाय, एक ट्रक मा नाय माने तो दूसरे ट्रक मा भरा गए है। हमार जीव आज जुड़ाए गए, गदगद होइ गए कि हमार पतोहिया छोटकी एक तो सुन्नरो मुन्नर बहुत बाय और दहेजो खूब लइके आए है। हाँ? बहिनी देखत हो, देखत हो अंगनू माई का कैसे दुइ अक्खी करती हैं। जब यही कुल आए रही तो इन्हन का नाई देखे दौरी रहीन और कैसे लबर लबर पहुँची हैं। सही कहत हो काकी, हमें सबके नैहर मनई गरीब रहे, कुछ ज्यादा दे नाई पाए रहे, तब जब जब हमें सबका देखत हैं तब तब मुँह सिकुड़ती हैं। हाँ, अबहीं हमें सबका देखे नाई खुश से हैं। ए बहिनी, धन के लोभी हैं बूढ़ा हमरे, हमसे तो एक महीना मुँह फुलाए रही जब हम गौने आए रहन, हमसे एक महीना नाई बोलिन रहा। अच्छा बहिनी, अब हमहू सभे जाइत है और तुहू सभे जाओ, देखो अपन नई नवेली देवरान। हाँ बहिनी, चटकीला देखा भैया, चली देखी एसी कूलर पंखा कुल पाए हैं, हमहू तनका देख लिए कौन मेर एसी हुअत है, कैसे हमरे सबके कोठरी में तो एक ठो पंखा नाई है सुतारे। ए, चलो देवरान तो हमरे सबके हुए ना, मजे मजे बातचीत हुए, मेल व्यवहार हुए, तो ना हुए तो नहीं के कमरा में चली जावा करबे गर्मी भर। हाँ, नहीं तो बहिनी जौन गर्मी पड़त है कि देहियो निकुली जाए मारे गर्मी के। हाँ बड़की जीजी, बतिया सही कहू, तनका हमहू मेल व्यवहार बना लेबे तो हमहू आई के एसिया में यहाँ रहबे। अरे जाओ बहिनी चटकीला, तू जौन मेर कहती है। अच्छा चलो अब सब चला जाए। हाली से झाड़ू वाड़ू लगाए लई, दुई दुई जनी जेठान हैं, का करके बोली ताना सुनी, अतना बढ़िया टहल करबे कि सब हमार तारीफ करे। आखिर वो सब बड़ी बड़कवा हैं, हम छोट होए घर के, तो हमार फर्ज तो बनता है कि इतना कुल टहल करा के झाड़ू बहारू। आय, ई तो हमार मलकिनिया हुए, और वही दुइये रोज का आए भय है, ई मुहरत निखर के झाड़ू बहारू करत बा। ई जरूर हमरे अम्मा के काम होए। जब देखो तब अम्मा, बड़की भौजी और छोटकी भौजी पे यहाँ चिल्लावा करते हैं, ई टहल कर डारो, ऊ टहल कर डारो, तो अम्मा हमरे जरूर अपन सिकंजा लगाए होइहैं। हमरे मलकिन कहाँ वही अढ़ैन होए। वही दुई रोज भय बाय, अरे बाद में टहल करवतिन, कुछ हो जात, वही ओकरे बेचारी के तो हाथे के मेहंदियो नाई छूट है। रह जाए अम्मा, हमरे आज उनका बताइत है हम, अब गोहरा के पूछित है। दोनों भौजी हमरे कहाँ मरि गई हैं? हाँ, अबहीं नई नवेली देवरान बाय और सब का जनी कहाँ हैरान हैं। ई नाई कि लाओ झाड़ू बहारू कई डारी। हाँ? अम्मा, अरे हे अम्मा, अम्मा हो, तनका हियाँ आओ तो। आई, नाई का होई गवा? ये ता जोर जोर अम्मा काहे गोहरावत है? आओ भैया, काहे ता जोर जोर चिल्लात है आओ? ई बताओ माई, तुहे कौन दुश्मनी हमें मेहरारू से आए? और पहले तुसे बताए देहन ना कि हम ऐसे प्रेम करित है, हम लव मैरिज करबाए, तो तुहे कौन दिक्कत है? अब होई गवा माई, काहे ता दुश्मनी देखावत हो माई? आए, जब करे के रहा बियाहवा तब तो बहुत खुश रही, और जब घर आई गए तो ओसे दुश्मनी निखारत है यू। अरे भैया, ई का कहत है? तहार दिमाग खराब होई गवा है? हम का किहन भैया? कौन दुश्मनी निखारी तोरे मेहरारू से? देखो अम्मा, तुहे सब पता है जौन हम कहा चाहित है। तुहिन जो कहो है हमरे मालकिन से कि सुबह उठ के जल्दी और झाड़ू बहारू कर डारा करो। ई बताई दो माई, भाई दुई रोज का आए भवा है और तू मुहारे पे यहाँ निखरवाए के ऐसे झाड़ू लगवावती है यू। अरे भैया, हमार बात सुनो, हमार कौनो गलती नाई है, चाहे जहाँ हम्मे लई चलो किरिया खवाई लो भैया, हम तोहरे मलकिन से टहल करे नाई कहन है। और ना विश्वास हो भैया तो मैं मलकिन से पूछ लियो, दुई रोज उन्हें आए होई गवा, लेकिन एको टहल उनसे नाई कहन कि कई डारो। तो भैया खानो पानी ले जाए के दे दी थे ओकरे कोठरी में यहाँ, ओकर तो खटिया पर से उतर ही नाई दी थे, और तू कहा तो कि हम टहल करवाए थे वसे। अच्छा अच्छा, अब समझन कि हम्मे बहारत देखिन हुए तो ये रिसियाए लगे हुए हमरे प्रिय पति दियो। अरे सुनो जी, तुहे कौनो गलतफहमी होई गवा है, ये लंगिया ताको। देखो मलकिन, अब तू चुप रहो, तुम्हें बोले के जरूरत ना है बीच में। हम अपने अम्मा से बतुआई थे ना, तो हमें बतुआई दियो। आओ ले हाल, हम तो यही कहबे रहन कि हम अपने मन से झाड़ू वाड़ू लगावे शुरू किया है, कि हमसे कुछ ना कही से कराई का। ए बतिया तो हमार सुनो, तनका ए लंगिया देखो। बाय मार के तू खड़ी रहो, हाँ? जब हम कहबा तब बोले वही लागे, जौन पकड़ पकड़ अन्ना से मैं बोलत ही। कहा जौन करो, हाँ? जस तहार मर्जी कहा तस करो, जब हमें नहीं बोले देते तो। देखो बेटउआ, जैसे तू अपने मलकिन यंग मोहात हो, वैसे हमहू तोहरे मलकिन यंग मोहाइत है। तुसे कम ओका नाई मोहाइत हम। तुहिन बताओ भैया, हमरे दोनों पतोहियन से ढेर दान दहेज लइके आए बाय, तो ऐसे हम टहल करवाइबे? अरे भैया, एकर जब बियाहवा नाई भा, तब्बे से हम यह सोचत रहन कि मोटकी और झिनकी मिलके कुल टहल कर डरिहैं और छोटकी से अपने एक टहल न करवाइबे, तब ये आएगी तो ऐसे टहल करवाइबे? मैं तो लागत बाय भैया, कहीं मोटकी और घुंघुटहिया के करतूत हुई। हाँ, ऐसे जलत हुई है, जलत हुई है भैया। ढेर दान दहेज उनसे लाए है और सुन्नरो मुन्नर है, गोरी चिट्टी है। सोचत हुई है काम करवाए के का करिया कर देई, ओकरे बाद में है फिर मजा ले आई। हाँ? छोटकी हमार है सोझ साझ, भिड़ गए है उन्हीं सबके कहे मइहाँ। भैया चल, आज उनका दोनों जन का खबर लेइत है हम। ये नानी लोग खाए खाए खटिया परी मोटाती हैं और जब टहल करे क होत है तब इनका सबका माई मरी जाती हैं। लेकिन माई तू चलत रहो ना, तुहिन बोलबो, हम कुछ ना बोलब। कैसे वह दोनों जनी हुआ हमार भौजी, हम कुछ कहा भी तो उचित ना लागे। चलो भैया चलो, हम निपट लेबे, तुम्हें बोले जरूरत नहीं है। देखत हो, जब हम बोले जात हैं कि केहू हमसे नाई कह सकता टहल करे कहिया, तो हमें बोलही नाई दी। अब चले हैं सब जंग लड़े। हाँ, तो एकदम से मूड़ खसक गवा है इनके सबके नौटंकी से। नहीं, दुइ रोज आए भवा है, लेकिन इनका सबका रोज का ड्रामा रहत है। ना हेर डारेन अम्मा, आखिर दोनों भौजी कहाँ चली गईन? खेती बारी मइहाँ देख डारेन, घरो पूरा छान मारेन, गउँवो पूरा छान मारेन, कहाँ चली गईन वही सब है? ए भैया, अब हम का जानी, हम तो तोहरे सथवे हन। अब का बताई हम कि तोहार दोनों भौजी कहाँ गईन? अरे, अपने भौजी लोग के हमें नाई जानत रहन कि अपन अपन काम ना कर पइहैं, हमरे मलकिन से टहल करवइहैं। वही दुइ रोज भवा, कम से कम ओकर तो लिहाज करतीन, कुछ दिन बीत जात तब टहल करवउतीन। चलो भैया, और कहूँ हेरा जाए और का। लागत है बड़की जिज्जी हमरे सोए गईन एसी के हवा पाई के। हाँ, नाही तो चली हमहू तनिका आराम कइ लेई, जब उठब तब देखा जाए। देखत हो नानी लोग का, पूरा घर छान मारेन हो। देखो तोहरे कमरा मइहाँ मिलिन, कैसे घर राहटा लई लई सुआवती हईन। हाँ, हमरे तो शरम आवत है कि नई नवेली पतोहे से हमरे काम करवावत हईन, अपना सब परी सुआवती हईन। हमें तो लागत है अम्मा कि मलकिनिया के हमरे सोझ पाए गई हैं, ओका फुसलाए के पठाई दिहिन कि चलो काम करो, और अपना सब एसी का मजा लियती हैं। हाँ अम्मा, देखो हमरे मोटका भौजी का केस तान के सोई हईन। देखा इनका मोटकऊ का, केस तान के सोवती हैं पसरी का। अरे पतुआ पाए बाय सामान हमार और मजा लूटत हैं ये दोनों भतार काटिन। रह जाओ, अब्बे तहार सबका कसर हम निकारित है। ए मोटकऊ हे घुंघुटहउ नानी, पसर के जौन सोवत है वह लंगिया ताका। अरे मोरी मैया रे मैया, ई सासू अम्मा कहाँ से आए टपक परे? हमें सबका देख ली, छोटकी के बेड पे सोई है, तो यह जान जाओ दादा, आज हमें सबका छोड़ी है ना। भतार काटी नहीं के, तहार सबका ऐसा आराम नहीं खत्म होत है। उठ हाली से उठ। हमार छोटकी पतोहिया कुल टहल करत बाय घर का, और ये नानी लोग एसी चला चला ओलरी हैं। तहार दादा दिहिन है एसिया नानी। अरे सासू अम्मा, हम सबका मारो वारो ना, गलती होइगा, गलती होइगा। अब एकरे कभो ना एसी के कमरा में ही बाय। हाँ, सबका का लागत है नानी कि तू सब चाहे जवन करबा, अब बूढ़ा जान ना पइहैं, रहि जाओ, आ तुहें सबका घिर्राए घिर्राए पूरे गांव भरे मारब हम। हाँ, अरे भागो बड़की जिज्जी भागो, लागत है सासू अम्मा आज हमें सबका छोड़िहैं ना, पूरे गांव भरे में घिर्राए के मरिहैं। अरे भाग रे झिनकी भाग, नहीं तो सासू अम्मा आज खूब कुटिहैं। जाओ बड़की जिज्जी, लइ लिहू एसी के मजा। रहि जाओ नानी लोग, कहाँ भागी हयू? अरे खाई ले दुइ चार लात मुक्का तो वही लागे जाओ। काहे भागी हयू? एसिया में बैठा।